मनोज लड़की लइके भाग गा। हाँ? हाँ। तू जौन ही कहत यहाँ के लइके भाग गा हाँ। और कहाँ जइहें, लइके तो भाग आइए यहाँ। का सो, कैसे आज हमार याद आइ गई तोहका? कहा थे भैया? हाँ भैया। का जानी कहाँ चला गा हाँ, पता ही नहीं चलती है। जाए करें जरा। का हाल है? का हाल है? जीव बहुत विरोगे में बा, समझ गया कि ना? भगवान औलाद दे, ढंग क दे, नाही देबे न करे। जाए दे, का करबे? समझा? फोन फाटा ना करें? कुछ नहीं, आज कम से कम 7-8 दिन होइ गया है। हमरे लगे पहिले करत रहन बीचे खाड़े, कहाँ अहा का करत हा, वही दिन से हमरे लगे ना करें। करबो भाई, एक दिन काट देहन। हमहू ना करे वही दिन, जब गए हैं वही 2 दिन बाद शायद करे रहे, फिर हम ना करे, हम कहे ए, एक बात तोहका बताइ देत है, ए जवन सोचत हा ना कि एका पतोहिए के भगाए देई, हैं? अच्छा। तो ई चीज ना होइ पाए। अरे समाज में हैं? बियाह के आए बा ना। वह चीज। अरे जौन तितली के चक्कर परा हा ना, कि तितली ऐसे उड़ जात ही। अब उनका ना समझ में आवत है, का करबे? ना समझ में आवत, जिन समझ में आवत, लेकिन हम वसूल के खिलाफ काम न करब। दूसरे के समझाए से ना आए, जब तक आदमी अपना से ना करे। हाँ, तो जिन समझे चाहे जिन समझे। उनका बाहर बाहर बदा है, का करबे? करे कि ना? और अकेल रहेन, आराम से रहा, खा, का अरे दिक्कत? यार, कुछ जिन करतेन, घर में रहतेन, ढंग से रहतेन, बस हम तो इनका कबो कहतो ना रहे, तू कुछ करबे करा। अगलान टहरत हाँ कतो उनके। का भा भैया, तोरे लगत फोनवा करते हुइहैं ना? नाही भौजी, पहिले करतो रहन, अब ना करते। जब से गएन, एक दिन हम करे रहे हैं, ना उठाएन, काट देहन, तब से हम ना करे, हम कहे हटावा काम। आज तोहरो लगे ना करते फोनवा? नाही, हमरे लगे का हुआ हम। अरे तोहका त कहत रहन, हमार पक्का मित्र हन। मित्र हन, तो ये सब मनई केउ को ना होते, जे अपने घरे के न होए। तोसी शादी बियाह भा, तोहार ना भन, हमार हुइहैं, अपने बाप का ना भन, हमार हुइहैं, ओए। हमका का होइहैं भैया, हमका तो वैसे देख के जरत रहत ही, करिया कलूटी हरदम कहत रहत ही, का करिए? ये जौन आटे, जब हमार कौनो वैल्यू ना करत हाँ, जे आदमी अपने घरे वालन के, अपने बाप महतारी के न वैल्यू करिस, हैं, उ दोस्त यार ओके केउ होबे ना करते। जाए दा, ढेर दिन परेशान ना हुआ फालतू, समझ गयो कि ना? अब पता नहीं कहाँ गा हाँ, परेशान का पता लाग जात तो हम परेशान ना होइत। तो मर के जा और फालतू ज्यादा दिमाग जिन दौड़ावा, जाए दे। ये सब आदमी के पीछे ओकरे का मतलब है? हम कहत है कि तो पकड़ के लाई इनका, जो ना रही है, अब गदेलत वहाँ ना कि उनका हम बांध देई। ना, फालतू काम ई सब करबो जिन करे। बाबू बोलबै जिन करा, करा, हम तो कहित है, हमें तो कुछ। अरे का न बोली? जैसन हम ना बोली, तैसे तुहू जिन बोला। तो जौन मन का हुआ करिहैं, बिहान घरे दुआर वो बेच देंगे। अब देखत है तो हम ना बोली, तो हम कही तो तू ना बोल, तू ना, हमसे ये चीज ना होए, बता देते हैं। अबे तोहरे नाम है, कहाँ बेन डइहैं अबे घर दुआरवा। घर दुआरवा न बेच दइहैं, सर सामान बेच दइहैं, तू का जाना? अब का करी, अब हम तो सोची थे सुधर जाए, पता नहीं का इनके दिमाग में चलत रहत है। दिमाग में जौन हो सब समझ में आ गए। हमका तो हरदम दुरियौते रहत हिन, एको मिनट वो सही से बोलबे नहीं करती। ना बोलते तो चलो ठीक है, लेकिन वो जौन सोचत हा वो चीज ना होए, बस ये इतना जाना। का सोचत हा बाबू? अरे सोचत हा ये तू चली जा, और का सोचत हा? जाबू? हम कहाँ जाबे? न बोलिहैं तो जिन बोले। रहा आराम से ही, का करबू? अब आराम से तो हइये ही, का करी, अब जौन परे झिलइन के परे। हाँ तो ठीक है, जा। अब वहीं कतो माई बाप कहि देइहैं तो उढ़री उढ़री के इज्जत कौनो थोड़ी होत है, जौन इज्जत बियहे घरे मिलत है। जाए दे, जौन परे हम झीलब। इनके नालायकी देख ले तू। का करबे अब, जबरदस्ती कइ देहेन। हम कहे यार पहिले निकल ले होत, आखिर यह बात रही तो। आखिर जब देखिस तो उस जगहिया काहे के बरे हाँकिस, हमका बतावा, हैं? काहे बरे हाँकिस? कहे है, कहे न रे, अब कटाई लागेन, हम कहे जाए दे, ढेर हमार। वो दिन बोलत रहे, देखत कहन तू हमरे घर के बीच में जिन बोला। हाँ, तू सबके उहत कहत है कि मित्र यार उनके क्यों ना आए ना, समझा? जैसु हमका लागत। हाँ, तो पढ़ावे दूसरे के कहे। पढ़त हाँ ते भोग लेइहैं, का करे क्या है? वो सब खाए वाले रहत हैं। अरे, सब जाने। समझा? वो कितना ऐसे गांव समाज में भा है, लेकिन इनका ना समझ में दुनिया में यह होत है कि खाए खाए उड़ जात हैं, पता ना लागत, बाद में खखोइया होई कि फिर हुई आवत हैं। जाए दे यार, हमका बहुत दिमाग खराब है, ये जान ले तो उसी का बताई हम, समझा? कहत ही आ रहे तई काम रहा की। बोला। उनसे कटहर तोड़े के रहन, सिरकम डावे बिना। जा हो कतिया वाले में तोड़ ले, हाँ। वो करे के अम्मा हमरे के हम कहीं पूछ ली। अरे तोड़ ले के रहा, कौन हुआ कटहर? ना ही पूछ लेना, इसे पता लागत कि हे हो, बिना वो करे तोड़ ले, भाजी साजी के बेरे जो ना तमन ना ही भाजी बिना, चला देखा था, भजियो बढ़िया बना था। हाँ, हाँ। जा ठीक है। अम्मा हो, ए अम्मा। का बा? अरे, वो कहन तोड़ ले, सब्जी भी ना कहन तोड़ ले, कहन का पूछे चला आवत है। आज तो तोड़ लिया। का उनके बेटौना? अरे, बेटौना उनके? बेटौना कहाँ आए, पूछे तो ना है। हमका लगता है भाग गऊ है लड़की का। भाग गए होए, कौन बड़ी बात है, जब हम तब तो घरे ना आवत हो, हमका लगता है लग गया। फोन हम करत रहे, उठाइस ना हुई दूसरे दिन। कहते तू फोन ओन जिन करा करा। अरे हम बंद कर दिए। नहीं तो कुछ होए ना, तुहिन को कहियो, पुलिस उलिस आए, पहले तुहिन पकड़ा जावे, बता देता ही। तो का कौन इतना जरूरी है? अबे अपने कहा था करे रहे, अरे तो दो जब गा रहन वही दूसरे दिन आ। हाँ, तो एको दिन ना करे के, उनके हम तो कहते हैं कि दुआरे मुआरे जावो जिन करे। अरे काहे दुअरवा में का भा? अरे हम कहते ही कुछ हो जाए तो भियान थाना पुलिस हो, तू कहीं के नहीं आवत जात रहे हैं। तू तो पता नहीं कितना आगे तक सोच लग जात हो। आगे तक ना, जमाना के हिसाब से बतावत ही तो। घर वाले उनके यहाँ का वो ना जानता, हाँ। ले फिर जा घूमा, का करे के है? तो लाई ले सब्जी, कटहर में चला जाओ। जात ही तनिक जूड़ होए दे घाम। चलो ठीक है, लाई ले फिर। वहीं शाम की जाब 4 और बजे। लेकिन ओकर जिंदगी खराब होई गई फिर। अब जौन नाही जौन पतोहिया बाबू का करे? अरे का खराब होई है रही। देखा रहत रहत कि नहीं चली जाए का पता। भगा लई हुई है तो ना हम अपन कह देंगे कौन गदेला लड़कियां। हाँ, ये सही है। का तो जा दलिया का मुँह तोड़ लावा फिर। चला जा। चला वैसे फिर वो ले आओ। हाँ, तो जा दोनों लेता जा। ठीक। का ना, और दुनिया भरे के इनका आवत है। का हमरे बेटा, उन्हों कौनो कामे कहा ना, गा हम तोड़े देखा कब लेके तो दुआर में बतला आए। हम तो कहिया हुई हैं। आवा अम्मा बैठा। हाँ। बहुत दिन के बाद अब की देखानू लेकिन। अरे, इहो आवत रहे, हमका का जानी बाटी की खत्म। का हाल है अम्मा? का हाल यह दुलहिन, मनोज हमरे आज 8 रोज ऊपर होत होए, का जानी कहाँ भाग गा, हमका बाबू बिगड़ गया। जब दिन भी तू घूमत आहा, मेहरारू घर में बा होते, बात ही न करवैया, तो बिगड़ी हैं। बिगड़िए तो हइये, लेकिन हम तो सुने तोरे मनोज लड़की लेके भाग गए। भैया, ये का हम ना जाने। ना जान तू? नहीं, ये का ना। बतलात उतलात रहन दूसरे लड़की से, हमारे को बेटा उन्हें बतावत रहन है। अच्छा, हाँ, तो हम जानते ही कब तो लेके चला गा होई। हो सकत है बिटिया। लेकिन माने के परे, जैसे मनोजो निकल गए। मनोज बहुत बहिपान निसर गए। अकेले रहे नहीं मारा और। एक कई पूत रहे हैं, उन्हीं के सहारे हमहू रहे, हमार बेटवो रहा, एक ठे नतुआ हुआ। अब जहाँ तक है करत यहाँ, धरत यहाँ, उनके कौन गलती निसारी हम? नहीं ना, तो ये तहा कर्तव्य बा। कर्तव्य यहाँ। लेकिन अब मनोजे के मन के ना पता नहीं का बात के है। अब इनके दिल का हाल के बतावे, जब कहत यह दूसर लड़की लेके भागत हुई। अब भाई सुने हैं, हम दे अपने आँखी से ना देखे हैं, काहे से बतलात उतलात रहन ना। देखा, बिना कौनो बात के तो उठत ना है। ई तो वह, कतौ भय होए, तब तो। भय होए, हम ना कतौ जात ही, बुढ़ापा ही, गाँव देश तो देखत होए। हाँ, ई तो। है, लौड़ा लपाड़ी ये है ना, अपन देखत हन, देखे। चाहे दुल्हनिया के पता होबे करे। हम ही हो ना, हमसे ना कहीं कुछ। हम भाई सुने और बाकी हम पता ना जावत, लेकिन वो बेटा नमा कहा लाग, तू को बिगड़बो भाई। हमार भैया जानत ही। अब पता ना, पूछू, चर्चा करू अपन। अब दुल्हन हमार जीव लागत ना है, जब तक भैया से बतावे। हाँ, जा पूछ। खोजबीन करें। सही या भाई, देख ले कहाँ बाटन, कहाँ ना है। हाँ, कहाँ। जिंदगी तो हमार सबके जाना बर्बाद है। अरे मारा है तेरा बेटवा, हम कहित नावे हो, तब हो नात न दे रुपये। जय बर्तन माज लिए। का बताई, का न बताई। बाबू। हाँ। चला खाना खा ले। का खा ली, हमरे भूख ऊख नाई न, समझ गए कि नाई? चला खाए ले दुई कवर तो। का खाए ले? हमरे कुछ समझ में नहीं। माई बैठा। बनैले है, जा खा ले, देखो। ये खाना पीना सब छोड़ दे, हम आई खात ना है। भैया हो, कहाँ से खवाए? हम कुछ बात सुनत ही। का? कौन बात? मनोज लड़की लइके भाग गा। हाँ? हाँ, ये 8 रोज से आज के कहत रहा लड़की लेके भाग गया? हमसे प्रताप के अम्मा बताई, प्रताप मैयान बताई। अब का होई बाबू? एके मतलब यही से हमका नहीं मानत जानत रहेन का, हमका देखी गंधात रहेन ही। ये ससुर के नाती हमार नाक कटाए लेंगे, ये जान ले तू। ये तो गजब के हैं। चुप मारे रहा, चिड़िया उड़े आकाश, चारा धरती के पास, और ढहुआई के बड़ा जंगरे पीही अइहैं। अरे इही तोहरे गोड़े अइहैं, ई डेरी अइहैं, नाक दर्रिहैं। भगाई मेहरारू केहू के काम ना देती। मुला एका शब्द नाय कहत रहन कि हम बतलाई थे लड़की से इस बात यह जौन तो का तोसे बताइहैं? हम यही बिना उनका ना इतना मयात रहे, भले हमका डांटत रहे, मुला हम जान ले हरदम उनका बुलाते रही, खाना या पानी या हाँ, तो तू नहीं हम अपने मन में गलानी जी लिहू। अबे हम सभे माई पूत अही, भैयो वहाँ, हमहू अही। अरे माई, तू लेकिन अबे ई बात कहाँ तक सही है, कहाँ तक गलत है, का के जानता है? हाँ, एक प्रताप से निकलियो आवा, प्रताप से तब ही आए रहन प्रताप तो कुछ ना कहन है। उनके माई हमसे बताई हैं। बाबू, ई बात सही होए तबे देखा, हमका देख इतना गुस्सात हिन कि का बताई, काव काव नाई कह डौते न हमका। हमरे समझ में आवता ई बतिया सही आ। अब बतिया कहाँ तक सही आ, कहाँ तक गलत आ? ये कहीं हमका बिटिया हम नहीं जानी। पातर नाई कहता है, जानता है कि नहीं, खाना पीना छोड़ दे है, मुला तोरे विश्वास ना पड़ता है, हमरे विश्वास पड़ गया है, जैसे हमका झरियावत ही बोली तो। अब हम का बताई? अब तू मटियावत है। मटियावत ना, न ससुर उखड़ पड़े अबही, समझ गयो कि नहीं? ता जौन कहता कि का सही या का उछिन न हो जाए, हमसे बतलबे ना है ना। और हम ये का खड़ा हो देब उनका, तू जानती है? अगर ई करम के होइहैं, तो उनका हम जान ले सकल न देखब, एका बताए देत ही। नहीं हम घर दुआर छोड़ के चला जाब। तब तो फिर और नहु का हमर जिंदगी है। ये हाल यह है। और नहीं, तो इनके मार के हम हाथ गोड़ भूसा कई के इनका हम भीतरे में बंद कर देबे, का बताए देत ही। का बताई, हम तो ये बुराई करवाई है। इहो दबाई तिहो पिरात, इहो दबाई तिहो पिरात है, ना हम तोहका कुछ बोल पावत ही, ना उनका कुछ बोल पावत ही। जानता है, के का का कही, के का ना कही। जो गया या। हमारा नंबर लगाई थे, लगबे नहीं करते। शांति रहा, शांत रहा बेटा। हमका तो कसम धरा दे। ओका पूछा प्रताप से, ओकर निचोड़ निसारा कि के कहे कि आँखी देखे, का बात भई, प्रताप के लगे नंबर होए, ओकर लगाई के पूछा कहाँ है, कहाँ नाहीं है, पहले खोज लिया। प्रताप घर है? नहीं, हम गए तो नहीं रहेन हैं। तो गवैया हुए अपने कटहरे के लगे, कहे से कि वो कहत रहे न कि उनके अम्मा कटहर सेर का और कम डाल कटहर कहे, हम कहे जाए तोड़ ले, तो हो सका चला गए होए, और तोड़ के आवे भाई, तो हम पूछी थे उनसे। हाँ, पूछ ले। हाँ, जा अच्छा खाना खाई ले तब तक। हम खाब न, जब तक तू न खाबे। अरे हमका जिन लखा भाई, हमारा दिमाग खराब है, समझ गयो कि नहीं? बोला जिन जा। न खाब, न खाब, सब केहू। लावा हिप चढ़ जाई। अरे राम हो, अरे राम हो, बहुत तकलीफ होत है, का करी? फोनो कैली का प्रतापवा का बोलाइ ली, आवे लिया चले। बहुत भंगा। केकर फोन आ रे? हेलो। हेलो। जय राम। जय राम भैया, जय राम। का सो, कैसे आज हमार याद आइ गई तोहका? कहा थे भैया? हाँ भैया। हमारा एक्सीडेंट हो गया है। हेलो? हमारा एक्सीडेंट हो गया है, भर्ती है अस्पताल में। तो कैसे हो? अरे यार भैया, इनके बर्थडे रहन, जात रहे केक लावे, रास्ता में भैया एक्सीडेंट हो गया है। आज 3 दिन से जान ला भर्ती है भैया, हमरे पास एको रुपया ना है ना। पैसा बिना फोन करे यहाँ? नाहीं भैया, अब हमका लिया चलते जान ले, ये हमारा इलाज ना ढंग से हो पावत है। हाँ, कौनी जगह हा? अरे भैया, हम अस्पताल से निकला ही, अब हमका लिया है, चल रहा है। अरे, तो कहाँ मिलता है? कहाँ? अस्पतलिया जौन पतरकवा रस्तो ना है ना, वही रस्तो से निकलते ही आवा भैया। अब हमका लिया है, चला। चला, फोन करी लौंडवा के, देखा केहू आवे तो। हाँ भैया, तुहूँ यार, बिना मतलब के बिढ़ाए रहा था। लिया चला, का बताई भाई, जान लगी अब। चला। जान ला हमसे। हाँ। हमसे रहा इतना ना, हमका लिया चला भाई। आवत ही, मन त ना कहत है, तोहरे बात बहुत दिन फोन काटे है, चला आवत ही। आवा। हाँ, ठीक। फोन करी इनका, देखी कहाँ है लौंडवा, नहीं भाई। आवा लिया है, चले। चलते ही बैठ जाए। हेलो, कहाँ हा? तनी गड़िया उहे लेके चलावा, तनिक चलइ के हका तो यार, बहुत जरूरी काम। घरे ना आया, बगियो अमवा के पेड़वा हमारे यहाँ देखत हा। हाँ, आवा, तुरंत आवा। कपड़ा ना यार, अउते वैसे तोहका जना बराते। हाँ, आवा, ठीक, जल्दी। एनहू दुनिया भर के बिढ़ाए रहत हन, घरे परिवार में नहीं रहे दुनिया। पता नहीं कहाँ रहि गवा इहो, यहाँ। का करे लागा? बस तनिक चला यार, नहीं मनोज, जौन है लड़कियाँ हो, नहीं लिया आवे चले के। उनके मैटर में ना जा भैया हम। काहे का भाई? कहाँ लड़े न? अरे, कतौ बर्थडे सड्डे के ओकर हम लड़की को ही जान। बर्थडे ना रहा। हाँ। जौन लड़की से हम बतियात रहे ना, हाँ। वो, ओसे अब बतिया लाग है। अच्छा। अब हमका कहेन ओसे जिन बतिया करा। तो काहे तू छोड़ दे, हाँ? अरे, बहुत फराड रही थी। तोहरो खाए हैं ना पैसा? बहुत पैसा खाए हैं, मुरो मुटहरा में। और हमका मनोज कहेन कि ओकरे चक्कर में जिन पड़ा, जब हम, हमसे खटक गए, ओकरे बाद अपना लाइन में आई गए। और हियाँ पहुँच गए। चला, चाहे जौन हो, आओ, चली लिया के आई। चला, बैठा। दिमाग खराब करे ना, वहीं लड़ा है ना, बताई। चला। उनका कैसे पता? आ प्रताप आ रहेन, हमसे त ना कहेन कि लड़की लेके भाग गा हाँ। उनके महतारी कहत यहाँ। एके मतलब अब वहीं पूरे गांव भियान सवेरे तक कुल होइ जाए। एके मतलब हम पहले इनसे जाए पूछी तो बताई हम। कहाँ बाटी? कहाँ बाटू? हे भौजी! का बाटे, आवत ही। तई सुना। हाल ये है, ये मतलब का? का बा? कहत है कि के तोहसी कहत रहा कि मनोज लड़की लेके भाग गा हाँ? आ के कहत रहन? तोहरे मनोजे बतलात रहन, एमा कौन बड़ी बात ये है? बतलात रहन ना, बतलाए में लइके भागे में बहुत अंतर होत है ना। सुना पहिले, तोहरे हियाँ चिल्ला जिन, तोहरे मनोज जौन है, हाँ। हमरे प्रताप से बतावत रहन है। का बतावत रहन कि लड़की लेके भाग गा ही? भागे के ना बतावत रहन, बतलात रहन, मतलब उ खवावत पियावत हन लइ जाए को। अरे उ तो ठीक आ, लेकिन तू कहत कि आग लगी बा, माई हमरे कहत यहाँ प्रताप की अम्मा कहत रही, मनोज तो तोरे मनोज घर से भाग, हाँ? घर से भाग, हाँ ना? पता लाग गया कहाँ बाटे? हाँ, हाँ। हाँ, तो जाकर पता कइले पहले, तब ये चिल्लाया। हम चिल्ला वाली बात ना कहते, जैसे तो तू माई से हमरे बताऊ, ओकर बाद ऐसे गाँव चार जनी से बताऊ। अरे, हम कौन शर्म वाली बात है? वो तो जौन सही है, वो सही एक दिन आगे अगबई करे। तोरे पतोहिए के मानत है जानत मनोज? अरे माने जाने कि वो खड्डे में जा, ओसी मतलब ना, लेकिन तू जौन ही कहत यहाँ के लइके भाग गा हाँ। और कहाँ जाइए, लइके तो भाग आइए यहाँ। गजब बात करती गया, बिना अपने आँखी से देखू तू लइके भाग हाँ। कहा कहीं अपने आँखी से ना देखे, हमका का पता तोरे मनोज का करता है भाई? तो तू कैसे कहत गया भाई, लड़की लइके भाग गा? आवत जात वो बतावत रहन है। बेटौना तो हाँ लइके, मतलब आवत जाता है, तो हमरे लगत गा रहन, वो कटारुआ के पूछे, तब तो नहीं बताएन कि जौन ते लड़की लइके भाग गा हाँ। अच्छा, हाँ, ई बतला वाली हमहू के बताए रहन कि वो कतो बतलात हन। लेकिन ई तो ना कहन कि वो लड़की मनोज तोसे बता रहे हैं, उनको तो लड़की से बतलाई है। अरे मनोज का बताइए, फिर वह उल्टा बात करती है। उल्टा बात ना है, चला जौन सही है, वो सही है। सही है, एकर मतलब ई ना बा। अच्छा चला ठीक है, ना लइके गया हाँ तो अच्छी बात है, ना लइके जाए, काम का लइके जाए। तब का बिना मतलब का ई सब बेचारी जिंदगी खराब होइ जाए, लइके चले जाएंगे तो। जौन सुने रहे वो बतावत रहे हम। तो उतने बतावा जितना जाना, ओमे जोड़ के जिन बतावा। चलो ठीक है ना, बताब, लेकिन तो एक दिन अखिए के सामने दिखावे। हाँ, तो जो अखिए के सामने आए, सबै देखे, पूरा गाँव ना देखे। हाँ, तो फिर का लेकिन तू अपने मन से जिन चर्चा करा। चलो ठीक है ना, बताओ। हाँ, हाल ये है। अबे तो इनका बहुत खराब लागत है, जब लइके आए बेटा उन्हें ना दूसर में रहो, तब पता चले, पूरा गाँव ना हो जाए हो। अब बहुत बोलत है हमका।